से मोटकी से कि हमरे घर मा ई पूजा पाठ जिन करा कर, ई हवन फवन जिन करा कर, लेकिन ई मानी नाय। 9 दिन का नवरातम भूखी रहि गई हमरे चोरी चोरी। आज दुनिया भर का टिटिम्मा करती बिया हमरे घर मा, हवन करती बिया, दुनिया भर का खर्चा करत बिया। आज इनका मोटका पूजा हम भंगै कइ दियब, इनका हवन फवन जवन करती है ना, सब स्वाहा कइ दियब हम। यतना मिनहा किहन यका मोटकी का कि हमरे घर मा पूजा पाठ नाय करे के बा, ई तंतर मंतर नाय करे के बा, लेकिन ई मोटकी मानी नाय। 9 दिन से पता नाय कवन में भूखी पियासी बाटे, ओकरे बाद देश का ढकोसला किहे बा। हुआँ खेतम सारा गेहूं हमार बेकार होइ जात बा, बरि जात बा। अइया मोटका सबेरे से मार का जनी कवने दहदरम भिरानी है। कहूँ पंडित का बुलावे जाती हैं, कहूँ मंदिरे जाती हैं, कहूँ बजारे जाती हैं, कहूँ फूल तूरे जाती हैं, कहूँ बहिनी दीदी खिया जाती हैं। सबेरे से एक्को मिनट की ताई एके मोटकी के गोड़ रुका नाय ना, कहूँ यही घरे, खनवा ही घरे। उन्हीं चिजिया हम मिनहा करत है, उहै चिजिया यद बदाय, यद बदाय करत बाटे। 100 दाईं ऐसे मोटकी से कहन कि दुनिया भर का ढकोसला हमरे घरे ना कर, लेकिन ई मानी नाय। देखा, बैठी बा हवन करे। हवन करे चली हई मोटका, चली हई हवन कई के जग जीते। खेते का अनाज काट के घरे लाइन नाय पावती हैं, घर का टहल कई नाय पावती हैं, ये हवन करे इनका खाए के मिल जाए। आज हम एकै मोटकी क हवन भरस्ते कई देब, एकै हवन आज हम पूरी हुए दियब ना। हाँ, ताकि दोबारा ना ई नवरातम भूखी रहे और ना ई हवन करे। एकरे पूजा पाठ से ना हमार एकदम दिमाग खराब होइ गवा बाटे। यही पूजा पाठ के चक्कर मा मोटकी एक्कौ टहल करती नाय घर का। उसे नवरातम भूखी बाटे, तब से बहाना मारे बा, भूखी है, भूखी है, ई न करब, ऊ न करब। अब न भूखी हुअत, अब तक सारा गेहूं कटि गा हुअत, दाई उठा हुअत, भूसा दाई उठा हुअत, गेहूं दाई उठा हुअत। सारे फसाद के जड़ इहै हवन हुए, इहै बरत, इहै उपास, इहै हवन। आज हम इनके मोटका पूजे भरस्त कई दियब। भरि लाई है एक लोटा पानी। चलत हई, चलत हई, जौन बैठी है मोटका हवन करे ना, अब्बे हम एका स्वाहा करी थी। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तभ्यं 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 नमो नमः। स्वाहा। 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 ले मोटकी ले, होइगा स्वाहा। अरे बापा रे बापा, करिया माई, ई तै काव कई देहे? हवन कुंडवा में पानी डाल देहे। हाँ, भले त किहन, अच्छा किहन, ई हमरे जीव का एकदम काल होइगा बा पूजा पाठ। एकरे मोटकी के पूजा पाठ से ना हमार दिमाग एकदम खराब होइगा बाटे, एकदम हम कचाए गए एकरे पूजा पाठ से। 9 दिन से देखत देखत इहै जान लिया हमार दिमाग एकदम खराब होइगा बा। अब एकरे मोटकी के हम पूजा पाठ बिल्कुल ना बर्दाश्त करब। बतावा, वहीं हमरे खेते के बगलई में हमरे पटीदार के गेहूं कटिगा, हमरे पड़ोसी के गेहूं कटिगा, गांव भर के गेहूं कटिगा, और हमरे खेते में भाई हंसिया नाय लाग बा। पूजा पाठ करे बैठी है मोटका, पूजा पाठ के है इनके पेट भरे। ये मोटका, आज से होई गे तोहार पूजा पाठ भंग, अब पाई गई छुट्टी, अब चल के गेहूं काटा। अरे अम्मा, ई कौन गजब कई दिहु? जलते हवन में पानी नाय डारा जात, ई बहुत अशुभ काम हुए। कवन अशुभ ई हुए मोटका? अरे अशुभ त हुआँ हुअत बा खेतवा में। हाँ, खेतन सारा गेहूं बरि जात बा, ऊ ना अशुभ हुअत बा मोटका। अरे ई पानी डारब हमें बहुत जरूरी रहा। ई तोरे ई पूजा पाठ से ना हम एकदम अकताई गए हई। जब से नवरातम लाग बा, कहूँ कलसा लाई दिया, जौ लाई दिया, यही लाई दिया, वही लाई दिया, दुनिया भर के खर्चा कराइस मोटकी पहले दिने। ओकरे बाद सेव लाई दिया, संतरा लाई लिया, फली लाई दिया, कलैया दिया। तोहरे उपास के चक्कर में मोटका एक बोरिया गेहूं बिकाएगा हमार, हमार खून है खौलत बा, इहै जान लिहु। अब आज से हमरे घर में ई पूजा पाठ एकदम बंद। रहे बांस न बाजे बांसुरी। डाय दिहन पानी, होई गे तोहार हवन भंग। आज के बाद न हमरे घर में पूजा होए और न होए हवन। ए मोरी मैया हो, बुढ़िया सठियाए गबा कि पगलाए गबा बहिनी? बतावा, जलते हवन कुंड में ऐसे डायरेक्ट पानी डारा जात है? अरे मैंने भपके लागत है, कभो कभो जब हवन जोर से बरे लागत है तो मनई आमे का पल्लई से पानी छिड़कत है। मजे मजे उहो, ये तो लाए के लोटवा सर्रा से पूरा घमक दिही, पूरी हवनिये बुताई गए। ए दखिनहा बहिनी, जलत हवन अगर केहू जानबूझ के बुताई दिए ना, तो बहुत बड़ा पापी हुअत है, ओका बहुत भारी दंड मिलत है। ई सब अधर्म के काम हुआ, ये सब नाय करे के चाही, जैसे बूढ़ा कहे हैं। लेकिन हम इनका बूढ़ा का कहबे करी। बुढ़ौती बियरा या नहु का किल का जनी कहाँ घास चरे चली गई बाटे। गेहूं के चक्कर में हवनिये बुताई दी। अरे परेशानी जिज्जी से रही तो जिज्जी से निपटतीन, जिज्जी से कहतीन गेहूं काटे का। आज उपास खत्म हो जात में नवमी होइन के बिहान से कटौबे करतीन गेहूं जिज्जी। कहो अम्मा, जवन कुछ कहे के रहा हमसे कहे हुआ तू, ई हवन कुंडवा से तुहे कवन दुश्मनी रही, जवन पनिया डाई के बुताई दिहु? आखिर 9 दिन का उपास रहन, हवन कई के अपन पूजा समापन करत रहन, तो तू आए के मारी विधर्म कई दिहु, विध्वंस कई दिहु। तोरी जाती अब हमार पूजा अधूरी रहि गए। अच्छा भा मोटका, अच्छा भा, हम तो यह चाहत रहन कि तुहर पूजा न सफल हुए, अब आज के बाद तो दोबारा नवरातम भूखी न रहो। अच्छा भा मोटका, ई तोरे उपास के चक्कर में ना हमरे टहली के बहुत नुकसान हुअत है। जा अम्मा, भगवान तुहका सद्बुद्धि दिए, इतना गलत काम करे हयू तू। हम तो भगवान से ये प्रार्थना करते हैं, हे दुर्गा मैया, बूढ़ा के हमरे रक्षा करियो। अरे मटका, हमरी ताई मनौती जिन मांगा, अपनी ताई मनौती मांगा। हाँ, आज से ई पूजा पाठ बंद, और उठावा हंसिया, चल के गेहूं काटा, कई दिहन तहार हवन भंग। अरे बप्पा हो, अरे माई हो, आय दैया रे, अरे मैया हो, अरे बप्पा हो, अरे मोरे पूरे दैया बड़ी पीरा हुआ बा रे भैया, अरे बेटउआ बचाओ रे, अरे मोटकी बचाओ रे, अरे मोरे माई हो, ई का होइगा हमरे बूढ़ा का? अरे हमार माई रे, ई तई का का होई गवा? अरे भैया, अरे भैया, हथवा ऐंठि गा हमार। अरे राम हो, अरे भैया, हथवा हमार ऐंठि गा। न हिलत बा, न डोलत बा। अरे बप्पा हो, अरे राम हो, अरे गोर लगा हो। अरे बेटउआ बचा ले रे। हे लावा अम्मा, दिया तो हथवा देखी ता, देखी ता। अरे मोटकी, तई ना छू, छुए ना तई मोटकी। तोरी जाति कुल बाबा बाटे। ना त हवन करती, और ना हवन कुंड मा हम पानी डालत, ना हमार हाथ ऐंठत। अरे मोरी मैया हो। भले, भले, बहुत अच्छा भा। भले बूढ़ा ऐंठि गई। हाँ, ऐसे इनका चाहत रहा। बतावा ले, एतना ना बुढ़ाई गई, एतना ना इनके दिमाग बाटे। हवन कुंड मा लाइ के पानी डाल दिहिन, उहे एक लोटा भर के जलते हवन कुंड बुताई दिहिन। कही कही ललका जीजी, जब पाप करे हैं तो फल के भोगे, ये नहीं भोगी हैं। गोहूँ, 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 मार जैसे नोखे में रहूँ कि गोहूँ, अबहीं तो हमारा ना कटा बाटे, अबहीं केतना मनई परा बाटे। हैं? मार एकदम आफत के है बड़की जीजी के जीव का। जब से बेचारा भूखी है 9 दिन के उपास, तब से बुढ़िया और नरक मचाए बाटे। इनका जानबूझ के अदबदाए के खेते पठावत है कि जाए वहीं घामे में गोहूँ काटा। हैं, बतावा, बेचारा 9 दिन के उपास है, अब बुढ़न का सबेरे खदेर दई है, कहिया जा गोहूँ काटा, ओकरे बाद अइहे तब न कहिए कि लावा नहाए धोए के बेचारो फरारी सरारी कई के पूजा पाठ कई के घरे बैठे। नहीं, चला गोबर बहावा और घर का काम करा, तब वही लागे नहा धोवा तो पूजा पाठ करा और फरारी। जानत है दखिनाही, पूरा नवराता बीत गवा, बड़की जीजी वहाँ आलू चुरे चुरे खाए हैं 9 दिन। और ना कहे बा बुढ़िया कि कहियो सेव संतरा मंगाई दी, ना कहियो मूंगफली दाना मंगाई दी, कहियो कराई लइया मंगाई दी, कुछ ना मंगावती रही। भगा ललका जीजी, अबहीं तो बुढ़िया बक्कत रही, कहत रही, रोज रोज हमार पैसा खर्चा करावत रही, मूंगफली दाना चाही, कराई लइया चाही, यही चाही, वही चाही। जब नाई लावत रहिन बूढ़ा, तब का करे मार बहकती रहिन। अरे बहिनी, जीजी कहती रही खाली, तब कहती बा बुढ़िया। हाँ, लाइ के दियती नाई रही, खाली कहती रही। बतावा ले, लाइ के दियबो नाई की बुढ़न चकई है, ऊपर से एतना बहकती है, जैसे लागत बाटे कि मारे इनके कुल रुपया खत्म होइगा जीजी के उपास के पीछे। तबे पाई बूढ़ा प्रसादी, तबे पाई। ज्यादा इनके अंधियारी आवत रही ना, तबे प्रसाद पाई गई। हाँ, अब हाथ न उठे, ऐसे हाथ उठाए चलिहे जहाँ जाइए, तब मजा आए। हे ललका जीजी, जौने हथवा लाए पनिया डारिन ही लोटवा से, उहै हथवा त नाय उठत बा। वह देखती है यू। अरे तो बहिनी, जब पाप के हैं तो फल भोगी है ना। भले भले ऐंठि गा बुढ़िया का हाथ। अरे मोरी माई रे, अरे भैया, अरे भैया, हमारा तो बस वो दिन आए हुआ तो भाई, अब हम काव करी? अरे राम हो। तो हम कही थी अम्मा, तुहे कौन जरूरी रहा इमा हवन कुंडिया में पानी डारे का? तहु माई, जब मैं कुछ काम करत ही ना, उल्टे सीधा करत ही। तुहे कवन जरूरी रही हवन कुंड में पानी डारे का? होई कई दिहु न सत्यानाश। हवन के जवन सत्यानाश किहु, तवन करबे किहु, अपनो सत्यानाश कई लिहु। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे भैया बहुत पिरात बा रे, अरे माई रे। जा माई, जब तू जान जान अंधियर करबू त हम का बताई, तोहरे पीछे त हमार जरा निब्याय। सुना हे झिनकुक बप्पा, अम्मा का कोसे कौनो फायदा बाय नाय, जाना कि नाय। अब जवन कई दिहिन तवन कई दिहिन। अब ई सोचा कि कौनी मेर इनका ठीक करा जाए। का करे ठीक करबू जिज्जी, ऐसे रहाई दिया कुछ दिन, तब इनका पता चले कि हाँ काव कहे रहन। अरे नाही बहिनी, सास हुए परेशान रही है त हमहू के नाय अच्छा लागे ना। अरे जुल्फा हौ, फलाने का नानी, आए हौ हियाँ आगी लगावे हमरे घरे, हाँ, पड़ोसिन हुआ तू, तुअर बुढ़िया ऐंठि जाए, तुअर बुढ़िया मरि जाए, हमरी ताई तस। हे बूढ़ा टूढ़ा, तोहरी बुढ़िया खान हमार बुढ़िया नाय, न जाने कि नाय। हाँ, हाँ, हम जानत हई, नाय न तुअर बुढ़िया, तब्बे त सरगवा में दिया बारत है, तब्बे। हो देखा बहिनी, हाथ टेढ़ होई गए बा, करिहा टेढ़ होई गए बा, तौने बूढ़ा का बोली नाय बदली, टपर, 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 टपर बोले जाती हैं। अच्छा हे ललका दखिनहा बहिनी, तोहरे दोनों जनी शांत रहा। अब जवन केहे हैं बहिनी, केहे हैं, जवन करिहे तवन उनके भाग में जाए, लेकिन जवन अपने सब करब, वो अपने सबके भाग में जाए। ए झिनकू बप्पा, हमरे बड़ी चिंता होती बाटे, कैसे अम्मा ठीक हैं? तो का मोटका हमरे नाय चिंता बाय, लेकिन अब का बताई, कवन अकिल दौराई, हमें खुदे ना समझ में आवत बा कैसे हम अपने माई के ठीक कराई। हे झिनकू बप्पा, का जानी काहे ना, हमार एक्के बतिया हमरे दिमागवा में ऐसे घूमत बाटे। ये हमार मन कहत बा ना कि इहे करी अब्बा की जान बूढ़ा ठीक होई जाए। कवन बात मोटकऊ? इहे कहत हई ना कि हवनिया म अगिया फिर से प्रज्वलित करा और फिर से मंतरवा पढ़ा और हमरे सब हवनिया करी। जब हवनिया महकई लागे तो वही हवनिया के धुआं में अम्मा क हथवा करा जाए, तो की जान ठीक होइ जाए अम्मा। अरे कुछ ना ठीक होइहैं तोहार बूढ़ा, जबले अपने गलती की माफी ना मंगिहैं तबले ये ठीक ना होइ सकती। अरे हम माफी मांगे ताई तैयार हई। अरे मोटकी, जलाओ हवन कुंडवा, जलाओ हवन कुंडवा, माफी मांगे ताई तैयार हई। वाह देखा, अम्मा मानि गईन। वाह, अम्मा कहती हैं हवन कुंडवा जलावा। हे अम्मा, अम्मा हो, जल गए हवनिया, तनी हथवा लावा धुआं के लगा, देखा ठीक होत बा कि ना। अरे मोटकी, हथवा ठीक होए ताई चाहे हमें कुंडवा में कूदे के परे तो हम कूदी जाबे, बस हमार हथवा ठीक कराई दे। ए अम्मा, माता रानी के ऊपर विश्वास रखा, जरूर तोहार हथवा ठीक होइ जाए। हाँ माई, मनई मन माता रानी का नाव लियाती रहो और हाथ धीरे धीरे लइके आओ धुआं के लगे। जय हो भवानी माई, जय शीतला मैया की जय, काली मैया, कलकत्ते वाली मैया जय। अम्मा हो, जवन कुछ गलती करे हयू, ओकर माफी मांग लिया। हवन कुंड में पानी डाल के बहुत बड़ा पाप किहे हयू अम्मा तू। पूरे मन से अपन गलती मान लिया अम्मा, तब्बे ठीक होबू, ना ठीक होबू ना। हे काली माई, हे भगवती माई, हे शीतला माई, हमसे जवन कुछ गलती भय ओके हम माफी मांगत हई। या कान पकड़त हई, आज के बाद इस गलती कब्बो न होए जिंदगी में। जय हो शीतला मैया की, जय हो दुर्गा मैया की, जय हो काली मैया की। अरे पतोहिया, देखत है हमार दोनों हथवा ठीक होइगा। अरे हाँ तो अम्मा, पूरा तो ठीक होइ गयो। बोलो शेरा वाली मैया की। जय हो। अरे मोरी मैया, बूढ़ा के हथवा तो पूरा ही ठीक होइगा बहिनी। ठीक तो होइगा बहिनी, लेकिन बुढ़ंचा के ऐसे सहूर रहे ना, तो फिर एक दिन ये ऐसे चक्कर में परिहैं। अरे नाही ललका दुलहिन, अब आज के बाद ऐसे गलती ना होए। हाँ, काहे से आज के बाद हम दुर्गा माई के शक्ति जान गएन। आज से हमहू होइ गएन दुर्गा मैया के भक्त। अब चलत हई यहीं बैठब, हमार पतोह करे हवन और हम गाउब गौनई। अब आज के बाद अपने पतोहू का कब्भो न मिनहा करब पूजा पाठ करे की ताई। हमार पतोह भूखी रहे, तब ओकरी ताई सेव, संतरा, अंगूर, करैला, मूंगफली कुल लइके आउब। बोलो दुर्गा मैया की जय हो। कर पतोहिया, हवनिया कर, हम गौनई गावत। निमिया कई पेड़ बड़ा भारी, हवन होय हमरी दुआरी। निमिया कई पेड़ बड़ा भारी, हवन होय हमरी दुआरी। गंगा से जल भरी लावई ससुर जी, गंगा से जल भरी लावई ससुर जी, लावई ससुर जी, भरी लावई ससुर जी। कलसा भरई बारी बारी, हवन होय हमरी दुआरी। कलसा भरई बारी बारी, हवन होय हमरी दुआरी। निमिया कई पेड़ बड़ा भारी, हवन होय हमरी दुआरी। गैया कई घिउवा लइ आवई जेठ जी, लावई जेठ जी, लइ आवई जेठ जी। दिया ना बारी करई उजियारी, हवन होय हमरी दुआरी। दिया ना बारी करई उजियारी, हवन होय हमरी दुआरी। निमिया कई पेड़ बड़ा भारी, हवन होय हमरी दुआरी। लिया मालकिन, हवन संपन्न होइ गवा। अम्मा खुश होइ गईन, अपने सबके हवनियो पूर होइ। अरे हवनिया तो पूर होइ गया, लेकिन अबहीं बरतवा कहाँ पूर भवा बा? हाँ, हाँ, मोटकी, चल, चल, हलुआ पूड़ी बनाई और कन्या लोगन का बलाई के खवाओ, तबे ना हवन बरतवा तोर पूरा होए। हाँ, अम्मा, जानी तो गयू। अरे मोटकी, हम कुल जानी थी, लेकिन हम का बताई, हमरे अकेले तो पाथर परि गवा रहा है। हम एकदम, हमार धर्मो भ्रष्ट होइ गा रहा, त का करी? चला सही बा अम्मा, कम से कम सही समय पे तोहार दिमाग तो सही होइगा। चला अम्मा, बढ़िया माता रानी के नाव लइके बढ़िया बढ़िया हलुआ पूड़ी कुल खीर कुल बनावा जाए और कन्या लोगन का बलाई के भोग लगावा जाए। आहि रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, केतना अच्छा लागत बा आज हमरे घरे में। एतनी कन्या आइ गए हैं, ऐसन लागत बा कि एकदम साक्षात नवदुर्गा आज हमरे घरे, हमरे अंगना में उतरी परी हैं। सही कहत है अम्मा, केतना अच्छा लागत बा। अरे दुलहिनिया गौत्या ना, माता रानी के बढ़िया बढ़िया भजन गावा। आज हमरे घर में एतनी कन्या लोग आए हैं भोजन करे। कन्या ना, साक्षात दुर्गा माई आए हैं हमरे घर में, साक्षात दुर्गा माई। छोटी छोटी कन्या का रूप धर के नवरात्र में आना मैया मेरे घर पे। छोटी छोटी कन्या का रूप धर के नवरात्र में आना मैया मेरे घर पे। तू सब जनी रहाई दिया, अब हम गाउब, हमार वाली सुना। हाँ, आज हम बहुत खुश है, आज हमरे घर में नौ दुर्गा के रूप मा नौ कन्या आए हैं, हम बहुत खुश हई। ऊंचा पहाड़ बड़ी दूर डगरी, ऊंचा पहाड़ बड़ी दूर डगरी, एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। हो एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। ऊंचा पहाड़ बड़ी दूर डगरी, एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। धरिया लवंगिया हो अढ़उल कई फूलवा, अढ़उल के फूलवा हो अढ़उल के फूलवा। धरिया लवंगिया हो अढ़उल के फूलवा। धरिया चढ़उबई मैया कोरी गगरी, धरिया चढ़उबई मैया कोरी गगरी। एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। धरिया चढ़उबई मैया कोरी गगरी, एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। मोर नगरी हो मैया मोर नगरी, एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। एक दिन आव तू भवानी मैया मोर नगरी। अरे बड़की पतोहिया, नौ दिन का नवरातम भूखी रह्यू और कन्या पूजन करे हउ, तो कम से कम तुहूँ एक आध देवी गीत गाइ ली। हाँ, हाँ जीजी, तोहरे गीतिया बिना जान लिया सून बाटे कन्या पूजन। कागज का डालो रुपैया, बोलो जय दुर्गा मैया। कागज का डालो रुपैया, बोलो जय दुर्गा मैया। 1 रुपैया जैनपुर में चढ़ गया, 1 रुपैया जैनपुर में चढ़ गया। खुश हो गई शीतला मैया, बोलो जय दुर्गा मैया। खुश हो गई शीतला मैया, बोलो जय दुर्गा मैया। 1 रुपैया बम्बई में चढ़ गया, बम्बई में चढ़ गया, बम्बई में चढ़ गया। खुश हो गई मुम्बा देवी मैया, बोलो जय दुर्गा मैया। खुश हो गई मुम्बा देवी मैया, बोलो जय दुर्गा मैया। कागज का डालो रुपैया, बोलो जय दुर्गा मैया। कागज का डालो रुपैया, बोलो जय दुर्गा मैया। ओहो, हे बड़की जीजी, पनीर वनीर का करे बनावे लागी हो? पनीर वनीर नाय बनवावे चाही कन्या पूजन में। अरे ललका बहिनी, कौनी आँखी तुहका पनीर देखात बिया हो? पनीर नाय बनाए है, छोला हुए, छोला। आ चुप रहा बड़की जीजी, एतना बड़ा बड़ा छोला रहत, एतना बड़ा चना कहाँ पाए जाबू? अरे ललका बहिनी, काबुली चना हुए, काबुलिया वाला चना हुए, उज्जर उज्जर बाटे। अरे हाँ ललका जीजी, त उजरका चना हुए, जौन बड़ुआर बड़ुआर हुअत है। तब्बे हम कही, जीजी कहत यहाँ चनक छोला बना बा, आ ई तो बहुत बड़ा बड़ा जैसे पनीर देखात बा। नाई बहिनी, छोलवा ही बना बा, पनीर वनीर ना हुए। मन कहा खाए के चेक कइ लिया। अरे बड़की जीजी, पहिले कन्या लोग भोजन कइ लिए, इनका पूजन होइ जाए, ओकरे बाद अब खावा जाए प्रसाद। चेक काव करे के बा, जब माता रानी के प्रसाद बना बा, माता रानी के प्रसाद कहूँ बेकार रहत है? और का जीजी, माता रानी के प्रसाद तो बेकारो रहत तो अच्छा लागत है। ये अम्मा, एक ठू अपने जमाना वाली नाय गौनैया गाय दिए तू पुरनकी वाली कौनो। हाँ, हाँ, और का, हमार अम्मा बहुत पुरान पुरान गौनई गावे जानत हिन। रतिया वतिया में धइके लहराए रहत हिन खटिया पलर के। अरे जीजी, तब तो बूढ़ा के बगल खटिया बिछाए के ओल्ले परे अब हम करुअत। तने डायरी लइके वल्ली रही, और जब बूढ़ा गावे तो सब गौनई नोट कइ लियन कइ। हाँ बहिनी, सही कहत हयू। वैसे तो अम्मा से पूछे लागत, बतौती ना। अच्छा, अच्छा, चुपाई मारे रहा, हम गावत हई पुड़ियावा। भई शेरों पे सवार मैया ओढ़े चुनरी, भई शेरों पे सवार मैया ओढ़े चुनरी। कलकत्ता में जाके देखो लगा जोर का मेला, कलकत्ता में जाकर देखो लगा जोर का मेला। नीचे ऊपर चढ़कर देखो चढ़े नारियल गोला, उनका रूप है सलोना मैया ओढ़े छोटी सी मड़ैया हमार, हे मैया मोरी आ जाना। छोटी सी मड़ैया हमार, हे मैया मेरी आ जाना। ओ मैया मेरी आ जाना, ओ मैया मेरी आ जाना। हलुआ पूड़ी का लगा भोग, हे मैया मोरी खा जाना। ओ मैया मोरी आ जाना, ओ मैया मोरी आ जाना। हलुआ पूड़ी का लगा भोग, हे मैया मेरी खा जाना। छोटी सी